का है बेटऊ बे? तो बोले ना, तोरन जाति सभ्भे बा। हमरे जाति का होइ गवा? और का, तू हमार सौतन लावत बाटे ना? ए, मारे जिन, बता देते। करे का भाई बतावत है यार? का एकरे मेहरारू जाके पंचर भर देहे है कि जौन आटे एक घर बर्बाद होता है। का सो? लियाई के तो आया है यार, पकड़ा पुकड़ा जाओ जाए यार, तबहीं। पकड़ा नहीं सब जाबे। अरे हाँ, जैसे तोहरा ही खेत है, ऐसा बतावत है। तू जा तोड़ा, हम बहरवा खड़ा देखत ही ने। हाँ, देखे से का होत, बतावत है। अरे, केउ आए त बताउब तो। चला ठीक है, जात है। कोई का होई? अरे यार, ई झोलवा में तोड़ लेबे, हचक के लई चलब बजारिया, बेच लेबे। के नाते हियाँ खाए जगह नहीं, ये बजारो के जुगाड़ लगाया बेचे के। अरे पागल भैया, का देखत रहा बस, तू देखत रहा, केउ आवत बताया। हाँ, जा। केउ आवत तो ना न बे? नहीं, नहीं, तोड़, हम ही बहरे। हाँ, बहरे देखे रहे, आवाज तोड़वाए ला, हम तो कहत ही साले ढेर के होइ जाए। साले हम लखत ही तोड़ा। ए, ससुर के नाती। कौन आई हमरे खेतवा लाग भाग के गवा? कहो। के है तू? यहाँ आवा। के है? का भैया? का करता है? भैया खा बिना मटर आ रहे। मटर अपने लड़के बच्चे बारे बोई, तोहरे बारे बोई? अरे, हमसे चार छीमी हमहू ले लीन। चार छीमी तोरे एक झोरा भरे है तू। नहीं, पूरा झोरा पे ना भरा। तो का करत रहे हैं तू? झोरा ना भरे यार, बतावा हमका। भैया, ये छीमी के जरूरत रही। आय? तो ये कर ले? आय? अरे भैया। बतावा हमका तू। अपने लड़के बच्चा बारे मटर बोए हम, तो तोहका तोरे बारे चुराइ के बोए ही? अरे चोरी ना करत रहे, घर तोरे गए रहे पूछे, केहू रहबे ना आए, हम कहे चली तोड़ ली। हाँ, तो चुरा के सोचे बे, तोड़ के आराम से लेके निकल लेबे ऐसे ना? नहीं, आराम से ना बतावे आई। अच्छा, चला, चला घर बताई बाबू साहब। अरे बाबू, अब उसका बताऊ बे। सुन तो। भैया, जब ओका खाए लेहत, काव देखत आप, फेंक देना। ससुर के नाती हम खाए बाटे, मिला बाटे तोहरे पैंटे में से। ससुर के नाती एके मतलब गुटखा खात होबे, तो दारुइयो पियत होबे तू। नाही भैया, दारू ना पीत, चाहे इनसे पूछ ले कहाँ पीत है। छंगू के मड़ही में। ससुर के नाती दारू पियता, बतावा, हमरे आजा बाबा मर गए न, कबो दारू हाथ ना लगाए, तू दारू पियत यह, आय? इतनी रईसदार होई के बाटू तू? साले नहीं के दारू पियत हा, सिगरेटो चलत होए तो है। कहाँ सिगरेट पीत भैया, पूछ ले चाहे इनसे। बंटी के दुकानी पे। ससुर के नाते सिगरेट पिए लगे, बतावा, जौन था सहूर है, साले नशेड़ी गजेड़ी हो जावे, तो जौन अटे जमीनियो बेच देबे, आजा बाबा के नाम खराब करत हा तू, साले हमार नाम खराब करत हा। नहीं भैया, महाराज जी ना था, कुछ ना करी था। नहीं, बिना कुछ करे नहीं मिला है ना, एकर मतलब दारू सिगरेट चलत या साले नहीं के कोनो लड़की से तो बतलात होबे तो, ना? भैया, कहाँ लड़की से बतलात, चाहे इनसे पूछ ले। बतलात है, मैं बोतल उनक लगा। साले नहीं के लड़की अब बतलात है, साले नहीं के प्यार अंधा हो, जो लगते कतौ लड़की लुड़की लेके भाग गया, साले नाम खराब करबे तो नाम खराब करबे ने पैदा भे बाटे तू हमरे घरे में। साले हम ना जानत रहे इस तरह लिहाड़ा निकल गया था यार। बतावत या दारू चलती है तो है, साले कबो बाप वाप दारू मुँह देखे रहन है, हैं? बतावा, सिगरेट पियत ने साले कैंसर वैंसर हो जाए के दवाई करे, के इतना रईस है, हैं? कुछ ना करित भैया, तू इसन झूठ नहीं बताई छो तो का? नहीं, झूठ नहीं बता दी साले, ई सबूत हमका कब मिला है? पैंट धोवत रहे तो जौन जेब झरिया है तो रासरी मिली ही हमका, बतावत गया। साले जवन तहार चाल चलन है ना, नशेड़ी गजेड़ी हो जात गया ना, के लड़की दे आपे बतावा, के बियाह करे तोसी? साले जौने से बियाह के लगबे, ओहू जिंदगी नाश कर देबे तू। हाँ, तू तो नशा कुछ ना करता, तोहरो तो बियाह ना होता है। अरे जबान लड़ावत गया तू, जबान लड़ावत गया, हाँ? नहीं, जबान न लड़। साले नहीं कि आज के बाद तोका घर के बहरे निकले के ना बा। अगर जौन आटे मोहारा डाकू न मारब, यह गोड़ा ही टूटे तो है। साले पकड़ ले या बावन लोग के साथ घूम घूम सारे बर्बाद होता है तू। फिर घर में लेटरिंग करब तो के बहाए? अरे तो फिर भाई मारत मारत ना साले तोका ओथा बिना ना रोकत ही हम। ई जौन देश के लोंगाड़ा पकड़े हा साथ ना, इनके साथ छोड़ दे साले, कतो जाया जिन। बड़ी यहाँ बड़का जौन आटे, बतावा, हमरे सब जौन मरियन राजश्री और गुटखा के नामे ना पता रहन, और एक जनी निकलत यहाँ गुटखा खाए वाली शौकीन बनी यहाँ बड़ी। मारा जिन बड़ा भाई, बेबी ना सुनत है ना, दूसर को तो सुनित ना, हम हाथ उठाए। हाथ उठाबू, हाथ उठाबू, हाथ उठाबू, हाथ उठाबू? नहीं। नहीं, कइ ले जौन करे को है, हम आए। साले नहीं के कमाए खवावत है जौन आटे, मुँह मांगा पैसा पावत नहीं है जौन आटे, उड़त जमत नहीं है, दारू शराब गांजा पियत नहीं है। बतावा, भाटा भरे के बाटी है। ससुर के नाती चली जाऊ, बता देत ही, आँख ना देखाऊ। बतावा ले, आजकल के लौंडे सारे उठ के खड़ा ना भएन, जौन आटे। नमस्ते मैडम। नमस्ते। हाल चाल सब ठीक है? हाँ, सब ठीक है। आते तोसे एक ठे काम पड़ गई रहा। हमसे कौन काम पड़ गई? अरे, एक दिन हमारे दोस्त हैं, वो आज कतौ जात हैं तैयार होइके, वो नहीं के तोकर लिफ्ट मांग के कुछ दूर बैठ के जाए के है गाड़ी पर। अच्छा, ओकरे खातिर लेकिन पैसा लागे। पैसा कितना लागे? 5000। अरे, 5000 छोड़ के छोटा काम है ना, 5000। कहाँ ज्यादा बाटे, इतना कम मांगत ही। 1000 ले ले। नहीं, 5000 लागे, हमार नाम पर ज्वाला रानी, अच्छे अच्छे कम जला दी। चला ठीक है, लेकिन काम हो जाए ना 100%? हाँ, हो जाए पक्का। या ये फोटो देख ले, हम और रहा बनाई करिए बगलिया। या ये फोटो देखा। ठीक है, पहचान गए। पहचान गए ना, हमारे दोस्त हैं, लेकिन एक रील बनवाई क्या है, लगिन ले। अंदाजा है कि कितना है? 10,000 गड्डी आधा दी नहीं। अरे, 100-200 कम होए, बाद में एडजस्ट कर ले, ठीक है ना? ज्यादा हो जाए तो कम ना हो जाए, नहीं तो फिर। अरे, मिल जाए, कम होए, बाद में पैसा मिल जाए, ठीक है ना? हम भाग नहीं जाए, हमका चिन्हबे कर तू। हाँ, ठीक है। चलो, ठीक है। ठीक है। अब उनका पता लागे, दोस्ती दुश्मनी कैसे निभाई जात है। हाँ मैडम जी। बाजार जाता का? हाँ, बाजार जात रहे। वैसे के ही आप? हम आपका पहचानत ना है। हमका बाबूगंज जाए के रहन, थोड़ा लिया चली, हमहू आपका पहचान ना है, अगर लिया चली ठीक है। बाबूगंज, बाबूगंज जाते रहे, बैठन लिया चलते हैं। ठीक बा। चला। का करती है भौजी? कुछ ना भाई, हम मटर छीले रहे, वो पोटला भरत है। कहा थे अगर हम एक बात बताए देब ना, तो मटर के सब्जी तोरे हजमो न होए। अरे कौन बात बताओगे कि हमरे सब्जी हजम न होए? अरे नहीं भैया के बारे में रही। का बा भैया का? कुछ ना बताए देब, कहत तो है तो भाई मूड़े पे हाथ धइ के रोबू, ऐसे बढ़िया रहे तो बतोई नहीं। अरे अबे तक घरे रहन, घर सबे जाते बाटे, कौन काम कइ देन ऐसे कि मूड़े पे हाथ धइ के हम रोबे? अरे वहीं घरे से जाता है ना, रोज काम करत ही, आज कोनो नया ना हो। अरे पहेली ना बुझाओ, जौन कहा तो साफ साफ कहा। मने ला दिखाई देते है सबूत के साथ, कहब ना, कहे मनबू ना मोहे समरे। अच्छा देखाओ का बा, तू देखावत बाटे। कहबू झूठे बोलत होइए। वैसे हमका भरोसा बा, तू झूठे बोलबे करत है। यही बिना तो सबूत के साथ लेके आए ही। एमन कौन डरे वाली बात बा कि चिंता करी हम? के है जौन बैठा के लिया जात बाटे? ई हमार दूसरकी भौजी है, तोहार सौतन। सही भैया? और का, ई आज कौनो नए ना हो, ई 2 साल से रोज उनका लिया के जाती बाबूगंज टिकिया चाउमीन चाट खवावे डेली। तबे उनके जेबी में एको रुपया बचबो ना करत। हमसे कहा देन कि दिहाड़ी करीत मगर पैसा मिलत ना बा। रहा दाद लौट के आवे घरे तो उनका हम बताइत है। ई तो हम कहे तोका बताए दी, नहीं मान ला तो कबो भी घर उजड़ सकत। बहुत अच्छा काम करे भैया, जोन हमका तू अबहिने बता द्या, समय रहते हम उनका सुधार ली। हाँ, अबे मौका है सुधार ला, नहीं हाथ से निकल जाए, तुम जान लो तू। नहीं भाई, तू ये बात का टेंशन ना ले, हम देखा उनका सुधार लीत कि नहीं। चलो ठीक। आज आवे घरे तो उनका हम बताई। अरे भगवान रे, माँ घर पूरा लूटी गया। अरे हियाँ बैठी है, कैसे घर लूट गया? कौनी के यहाँ रहन सारन चोर? अरे तू बोला ना, हम बर्बाद होइ गए एकदम पूरा। हम अपने नैहर में कैसे मुँह दिखाऊ बाबा, कैसे जाब मेरे महतारी बाप का कितना टेंशन होए। अरे का बतिया है बतौबे? तो बोला ना, तोरन जाति सब भवा। हमरे जाति का होइ गवा? और का, तू हमार सौतन लावत बाटे ना? तो पगला गया है, कहाँ से हम लइके आवत ही। तू रोज ओके गाड़ी बैठा के घुमावत बाटे, तोर दिमाग खराब बा, हमार जिंदगी बर्बाद कइ देत बाटे तू अब। हम कहाँ अपना गाड़ी से का घुमाई रोज? झूठ बोलत बाटे, हैं? एक ही लड़की है, ओकर रोज लिया जात है बाबूगंज टिकिया चाउमीन चाट खवावे। बोलते नहीं, हैं? पगला गया, हम कबो खवाबे ना बे, हमरे इतना पैसे ना बा, कहाँ से हम टिकिया चाउमीन खवाबे? तबे तोरे जेबी में एको रुपया रहत ना, जब हम कहब ले आवा तो हमका कहबे तू खाए खाए मोटाई जाबू। ओका खवावत बाटे, जगह जगह घुमावत बाटे, होटले वो होटले में। अरे पगला, ऐसे यहाँ का बगैर जाने समझे दे हाथ ना लगाऊ, बता देत ही। फिर कौन है लड़की जौन तोरे गाड़ी बैठ के जात, कहाँ गया उ, बताओ हमका? कब बैठाए, हम अपने गाड़ी से कल आए गए भैया। अच्छा। बात सही है ना? अरे बात सही ना हुआ, कहीं चल रहा बाबू को लिया चलो, वहीं लिया गए हैं। तू झूठ बोलत बाटे, ठीक बा? तोका के बताइस? हमका नहीं भगत बताएन है। भगत बताएन? हाँ। अच्छा, रहे दे, बताइत भगत का हम। का ओका करबे आय? का करबे? उ बेचारा आइके हमार जाला जिंदगी उजाड़े से बचा ले, अब हमार घर बर्बाद होए से, तो ओका बतावे जात बाटे, मरबे पिटबे ओका? अरे मारे पीटे वाला कामे करे यहाँ, वो तो ससुर आग लगावत है घरे में हमरे जौन है। आग वो कुछ ना लगावत बाटे, ठीक बा? उ बेचारा हमार आँख खोल दे बा तोर ऊपर, आँख बंद कइके हम विश्वास करते रहे, तो उ फायदा उठा ले है ना तू। तो हम ज्यादा छूट दे दी। अरे छूट उट नहीं दे यार, हट, बताए पहले मिल के उनसे बताई। कहाँ जात बाटे तू? बतावा ले, गाँव के मेहरारू ऐस लपलपाही होइ गया है कि दुआरे पर के धनिया ना बचत है, नोच लइ जात है। अरे आज हमका निमोना बनवाई का है, केकरे मांगे जाई? अरे ए भैया, ए, हियाँ चला आवा ऐसे। हुआँ चिल्लाता ना रिफारता। कहाँ बाटेन? उनका बोलावा, आज मारत मारत उनके गोड़ हाथ हम समझियाए दे, बताए देत ही। का हो? केस? तुहिन और भगत दोनों जने गुड़ चूटा भरे आ। केस का भा? उ नौबत आ गया, मार देबे, हाथ गोड़ टूट जाए। काहे मरबे भाई, हमरे भाई का? मारे वाला कामे करे यहाँ। अब कौन काम कइ देहे, है बतावत हा कि? वो हमरे घरे जाके जौन हमरे मेहरारू से ऐसा भराई भर देहे यहाँ कि जान ले हमारे घर बर्बाद होए से एकदम बचत है बस। अरे का बता देबा कि तोहार घर बर्बाद होता है। जाके हमरे मेहरारू का जनी कहाँ वीडियो बना ले रहन कि लड़की घुमावत हैं। ई सब दुनिया भर के बताए देहे यहाँ। हाँ, तो टिकिया चाउमीन खवावे ले जात हैं। ई सब कौन बात याटे? हाँ, तो अब ठीक है, उ सच्चाई बतावत होए, काहे दोस्त आटे, सब पता होए। कौन सच्चाई यार, हम कबो ई सब करबे ना, अबे उनका बोलावत बा, हम बताई थे। ए भगतवा, ए, हियाँ आओ तो। घूम घूम जौन बढ़ गए बाटू, हियाँ आओ। ए, ए, मारे दिन बता देते। करे का भाई बतावत है यार? का एकरे मेहरारू जाके पंचर भर देहे है कि जौन आटा है, एक घर बर्बाद होता है। आय? कुछ नहीं बताए। का? कुछ नहीं बताया। अरे रुक जा, पूछा था का ते ढेर अनुवादी नहीं। करे का बताए दे कि फलाने जौन आटे लड़की घुमावत हैं, वीडियो बना के दिखा दे है बे। हाँ, अब आए ऊँट पहाड़ के नीचे। अब समझ में आए कुछ? का समझ में आए बे? जब वो दिन हमरे भैया हर चीज पूछत रहन, हमका तू बतावत कहत रहा, हर चीज बतावत रहा, हुआँ पियत ही, हुआँ करत ही, हाँ? अच्छा, मतलब तू बदला लेता है? हाँ, तो दोस्ती दुश्मनी में कहे या तू, हम दुश्मनी के बदला ले। अबहू देखा, अबहू मुँह में गुटखा भरे बाई। हैं? बना कहाँ बड़का ऊ? ससुर के नाती जौन आ तोहका रोके रहे, अगर गुटखा पानी खाऊ तो जौन आ घरे में ना आऊ। गुटखा ना है भैया, सुपारी या कच्ची खाए वैसन बस। नहीं, कच्ची सुपारी, आज सुपारी खाती है, बिहान गुटखा खाए लगबो, पर जौन आटे गांजा पिए लगबो। खात हन, पियत हन, गांजा, दारू, सिगरेट सब खात पियत हन, समझत है कि नहीं? हाँ, तो तुहू घुमावत है लड़की, हमहू बताओ को रहे, तू बतावा हियाँ, हमरे भैया से हम तोरे मेहरारू बताओ। चल के बतावा, चला। अरे चला। रुक। मारब बहिं, बहिं का बहिं जान ले, तो है मुंडाई ना, ऐसे भेल चिटक गए बताया। हम ना मार सकित का? अरे, का ते शांत हो जा दोनों जनी। करे तोहका के, ई करे का मिलता है? बताओ, एक घर काहे बर्बाद कर दिया साले? तू तो एकदम लिहाड़ा निकरी नहीं गया है। तो हमका का करे मार खरवाएं फिर? कहो, तू सही से लड़की से बतलात है? अरे नहीं यार, काहे? और तू मानी ले। दिखाई वीडियो, दिखाई बैठा के ले गया नहीं। हाँ, हाँ, दिखाओ, दिखाओ। हाँ बे, देखा, तोरे मैडम को दिखाए रे, डिलीट मार दी। अच्छा, तू डिलीट मार दे। जा भैया। चला ठीक है, इनका समझा ला, हमरे दुआरे आरी बगल का तो दिखाए पड़न, तब की गोड़ हरी तोड़ दे बस। तोरो तोड़ दे, फिर यो जान ले, अबे हमका ज्यादा मुँह चले ना तो मारत मारत जौन आटे, तोका सही कह देब हम। गुटखा पानी करत नहीं, अपने मन का हो गया यहाँ बहिने से, केहू कहा सुने में ना बाटी, बिलारे साहब।